तू या का कहत किस्मत, मेहरारू हमार भिनौखा 4 बजे उठ जात है, फिर बर्तन मांजे, कपड़ा छांटे, तब चाय बनाए। और चाय बनाए के बाद तुरंत खाना पे उधरी आए जात है। भाई साहब, हम बताए थे ना, इतना हम सौभाग्यशाली हैं ना कि आज तक 1 रुपए के हिसाब मेहरारू हमार मांगे हुए और चार मनई से कह दिए, मोछ मुड़ा देबे हम। सगरो काम करत करत भाई साहब दोपहरिया में 1 बजे सोए, 1 बजे, और 3 बजे उठ जाए फट से, और 3 बजे उठते फिर बर्तन चौका में लाग जाए। ई करत करत भाई साहब 8 बजे आ दिए खाना बनावे में। और खाना बनाए के बाद हमका खवाए, हमरे बाप महतारी खवाए, कहा मतलब सबका खाना पीना खवाए के बाद लगभग 1 बजे रात के सोई। और यही नहीं कहानी खत्म हुअत भैया, हमरे बाप महतारी का हमार गोड़ मीजे, भले भगवान छोट छोट हाथ देहे हैं, लेकिन मीजत है, तब जाके 2 और 3 बजे सोए। और यही नहीं, आज तक भाई भरे समाज में हम कसम खाए सकित है, हमार मोबाइल हमार मेहरारू नहीं चेक किए पाए। और सुनो, कभो दोस्तों के पास फोन करके नहीं पूछिस कि तोहरे लगे हैं कि नहीं है। कहा मतलब विश्वास करत है हमरे ऊपर। हम भैया भगवान के धन्य धन्यवाद कि जौन हमें मेहरारू दीन, औरत दीन। हम आधी रात की आई घरे, पूछ नहीं सकती कि कहाँ गए हो तू। भिनौखे अगर बहिरियाई जाई, पूछे ना। पैसा तुरंत पूछे, पैसा कौड़ी रखे हो कि ना रखे हो? सही कही तब है ना? ओ भैया, हमरे घरे रिश्तेदार केहू आइ जाए, अरे सबसे ज्यादा ये खुश हुआ थी न। और पूजा पाठ हम कहित भगवान अकताई जात ही। जून भवा बेजून भवा तुरंत अगरबत्ती लेहे इसे डरवावे इस करत हिन। यतना ये लीन रहत हिन। और बहिन बिटिया अगर हमरे गेहूं के हुआ आएगा, इनके नंदी हुआ आएगा समझ लियो, तो वका ये अगर नंदी के हुआ आएगा तो वका ये। अच्छा है भैया, अब चलो तू, काहे से कि होत बा बहुत देर तो है, जानियो फिर ऐसे आवा करो जौन है, अच्छा लागत है। हाँ, सही कही थे ना? हाँ, चलो फिर आयो हैं मार साहब, रहा दियो, हम फेंक देबे। ठीक, ठीक। दोबारा ना बैठा। हैजा कटऊ। एको डायलॉग तो ढंग से नहीं बोले हो। यही सब लिखा रहा। ये इतनी लाइन तुका नहीं याद भए? आय? कौन वाला भूले नहीं? नंद आवत है, नंद के सेवा करत, ये सब के बोले, आय? ए भैया। हैजा कटऊ, फिर बेइज्जती करोगो? और ये सब काहे नहीं बोले कि हमारा मेहरारू लक्ष्मी के रूप है, जब से उसे ब्याह भा है, हमारा घर बरकत होती है? हाँ। ए! अब बेइज्जती करो वो तो, चार ठो लाइन नहीं, वो ढंग से नहीं याद कर पाए हो। वो तोहर परम मित्र रहा, टोला मोहल्ला में जाके का कहे कि इनके मेहरवा ऐसे ऐसे हैं, दो तीन लाइन तो बोलबे नहीं भयो। लो अब सब याद करो, और अगर कोई आए तो इसे सब बतायो। बैठ के याद करो जल्दी। हाँ, हाँ, ठीक। और कुछ भुलायो ना। ठीक, ठीक। हम करबै करी, का करे, हमार मेहरवा कहाँ तक हमें झेले। गलती तो होइन गए है, पता नहीं कहाँ भारी मिस्टेक होइ गई, एक लाइन भूल गए। हमार मेहरारू देवी है, लक्ष्मी रूप है। यही जान लियो भैया, हमरे दुआरे पे केहू आ जात है, तो हमार मेहरारू ओके पूरी सेवा करत है, और ओके खाना पीना, नहाना धोना, उठना बैठना, हगना नहीं। याद होएगा? करा थन बहुत हम मन लगाए के एकदम। अच्छा, हाँ। ये बताओ, पैसवा के काव करे हो? कौन पैसवा? जौन हमरे पर्सिया में रही। हम नहीं जानी, हम नहीं जानी। अरे, कोनो काम रहा तुहैं? नहीं, कोनो काम नहीं। तो पैसा के का करे हो तू? हम कुछ नहीं किहन भाई, गायब भवा का? अरे नहीं, जैसे तू लिए हो तो बताए दो कौन काम से लिए रहे हो। हम तुका कुछ कहे थोड़ो ना है, बस पूछी दिया है। विद्या कसम खाए कहितन कि हम नहीं जानी तुहे बारे में। अच्छा, हमें पढ़े दियो, नहीं भुला जाबे तो का फिर मरबू तू। अरे तू हमें बताए दो बस, हम जानी थे तू नाजायज ना खर्चा करबो, कौनो खासे काम के लिए लिए होबो। हम नहीं लिहन भाई, तोहार पैसा नहीं, जहाँ रखे हो वहीं देखो। कौनो गेदहरा हन थोरो हम ले जा खर्च कर देबे। सच बताओ तो हो। हाँ, सही कहित है एकदम हम। कसम खाए लेन तब बहुत नहीं विश्वास बा। हम तोहार कसम खाए कहित हम पैसा नहीं ले आन हम। हैजा कटऊ, हमरे पर्स से पैसा का होएगा? हम नहीं पैसा नहीं लिए। हम नहीं जाने। रुक जाओ। पैसा। बर्तन वर्तन फोड़ डारत है, मारत है। 4-5 हजार पैसा रहा ओमा, थोड़ा पैसा थोड़ा न रहा। पूरा मोहल्ला जान जात है कि आज मार खाए हैं, हम नहीं जानित कहीं तोहार पैसा। हाँ, टोला मोहल्ला जाने तो, उमा पैसा चुराए हो तू? उमा 4-5 हजार रुपया रहा, कम थोड़ा ना रहा। तू ऐसे ना बताओ ना। अरे, कही दे ना। अरे, वो पैसा अम्मा देन रहा है हमका। नहीं जानित कहीं दे चाहो तो। काहे फर्जी मार दे? फर्जी नहीं, बहुत तोहर। अरे, हम नहीं जानित कहीं दे। हम नहीं तो पैसा का होएगा? हम नहीं जानित। साफ सुन है पैसा, घर निकल गा है। हमें नहीं पता बा कि घर निकल के बा, का बा। हमार हिम्मत बा तोहार पैसा चोरावे के? आज तक कबो ऐसा करम के हन? हे, देख तो, तू ऐसे ना बताओ। भाई जी, कह दे। भाग जाओ तू, जब तक हम पैसा ना मिले ना, आओ ना यहाँ। बहुत मारी। कटुअरा से मारी ना मैं खींच के। ना। या दैया रे दैया। हैजा कटऊ, तू तो कहत रहो कि तू पैसा नहीं लियो ना, तो इतना पैसा कहाँ से आवा है? हम तू ही पैसा चुराए रहो ना, रहो ना? नहीं, हम नहीं ले रहे हैं भाई। लो, सगरो पैसा दो हमका। हम पैसा चुराए रहे ये। और तू झूठ कब से बोले लगे भाई? नसीब खराब है हमारा, और कुछ। का कहो? कुछ नहीं, हम कुछ नहीं कहित बाटे। अम्मा। अरे अम्मा। अरे, अरे। बहुत मारी अम्मा। का भा दुलहिन? का भा? कहियो अकेल पाइप मार डारे हमें। ढोल समझो दोनों तरफ से बजावत है। का भा दुलहिन, का कहत हैं ये? अरे अम्मा, तू जानती हो नहीं, ये बहुत बड़ा नकलची है। ये अपने आप का कॉमेडी अंदाज के सुभाष समझत हैं। अरे अम्मा, भवा यही कि हमरे पास में 5000 रुपया रही और ये ले लीन। इनसे पूछित है तो कहत हमरे पास नहीं ना। अब वही देखित है, बैठ के गिनत है। जाओ, यस करे के चाही तुम्हें सुभाष। अरे अपने घरे भी भला कोई चोरी करत है? तूका पैसा के जरूरत रही, इनसे मांग लेते हो, ये दई देती। कौन नौबत आए कि जौन तू चोरी करे लगे हो? हम चोरी नहीं करी त अम्मा, झूठ बोलत है। वह देखो, देखो किस गिरत है, देखो। अरे तू बतावत है, तुम्हें गिनत देखे, पैसा इनके हाथे में बाय, झूठ बोली है ये। हम ना कहब इनके मुंह पे। हाँ, पर्चा कहाँ वाला हम याद कैली होगा। होता है मारा भी न मैं। किस पर्चा? अरे अम्मा, वो नवरात्रि आवत है ना, तो माता जी के भजन आए, वही याद करता है। अच्छा, अच्छा, ठीक दुलहिन, हम चलित हैं। हाँ, मिल गा, मिल गा। मेरी पत्नी सुबह 4 बजे उठ जाती है, उसके बाद फिर बर्तन धोती है, फिर मुझे धोती है। नहीं, ईमा ना रखब। नहीं, हैजा कटा फिर चुरा ले पैसा। अब की हमार रखब। यहाँ तो पैसा है, यह के मतलब वे नहीं चुराए रहे। फर्जी न उनका ठोक बजाए दिहन। जाई पैसा उनका वापस दे आई। हमारे दरवाजे पर अगर कोई आता है तो मेरी पत्नी उसे खाना पीना नाश्ता सब बनाकर देती है। अच्छा, ये बताओ, तू पैसा नहीं चुराए रहे हो ना? फिर वही बतियाई बार बार पूछत बाय। पता नहीं का ओकरे दिमाग में चलत बाय। अगर हम कह दी नहीं चुराए रहन तो फिर अब हमें मारे। हम कह दी चुराए रहन, पति पत्नी के रिश्ता है, शायद बने रहे, बनाए खवावत, कपड़ा लत्ता छाटत है। वो हम चुराए रहन है, तोहरे पैसा रहा वो। अच्छा। हाँ। वही तो हम कही। अच्छा, वही हथवा से झड़ुइया इधर कर दे तो। अच्छा, हम कहन शादी ब्याह भवा है, साथे जीने मरने कसम खाएन, झूठ का करे बोली हम। हाँ, हाँ। हाँ, इका हम याद कर लिए बा। खैजा कटो, तू फिर झूठ बोलत हो ना? फिर का, एक बहुत झूठ बोले लागे तू। निकल जाओ हियाँ से, दिखाई ना पड़े हियाँ।